ई अयोध्या हौ? हाँ। ई फैजाबाद हौ? हाँ। चला निकाले के। काहे को? निकाला, हमें तेल ना भरवावे के बा। काहे के? अरे वैसे ही के। पैसा दे। काहे पैसा देई? जब यार तू समन राम के नाई भे तो हमार का होबे? आय? पता लगा भाई साहब, तू पेट्रोल बोल के पानी भर दे तो का करी? तोरे से उनके ऊपर विश्वास नाई ने। मतलब तहूँ के सोशल मीडिया कीड़ा काटे बा। सुना, सुना, सोशल मीडिया के भक्त, 5 किलोमीटर से आई है ना, 10 किलोमीटर जाबे ना, गड़िया सूख के छुहारा हो जाए। है देखा, हमरे आका से आर्डर आई बा कि अयोध्या में न खाना खर्चा करे के बा, न पेट्रोल डीजल भरावे के बा। भले से हम 5 किलोमीटर पैदल गाड़ी खींच के लेके आए हैं, 10 किलोमीटर और जाब, सुल्तानपुर में तेल भरवाउब, लेकिन अयोध्या में ना भरवाउब। ई हमार गड़िया काहे बंद होइ गई? आय, इतना सरवा दुपहरिया में हम कहाँ अब एके खींच के लेके जाई? अरे यार, गाड़ी में तो तेल ही चुक गए। बतावा, अब यार आसपास देखातउ नाहीं कतौ पेट्रोल पंप कि चली हम पेट्रोल भरवाई लेई। अरे यार, इतना हम बहुत मुसीबत में फंस गए, केसे मदद मांगी हम? ए भैया, ए। अरे यार भैया, ऊपर नाही चढ़ावत है। हाँ, तो पकड़ था। नमस्कार। जय श्री राम। का बा भैया, कहाँ से आवत है? अरे यार भैया, हम लखनऊ से आवत है, जौनपुर जाबे जाना। भैया, हमार गड़िया यार बिगड़ गई बा, हमरे समझ में ना आवत, तेल खतम भा बा कि का बिगड़ गया, चलता ही ना। इन्हें 5 किलोमीटर से घेराई के लेके आवत है भैया पूरा रोड हम। अरे यार भैया, तब तो बड़ा परेशान हो गया भाई। हाँ यार भैया, कतौ पेट्रोल पंप बा है यहाँ? हाँ भैया, वहीं एगो 500 मीटर में बा पेट्रोल पंप एक ठे। बा है? हाँ भैया, बा। चला भैया, बहुत बहुत धन्यवाद, जाना हम जाते तेल भराए लेबे। धन्यवाद भैया, तेल लेवे, जय श्री राम। जय श्री राम भैया, जय श्री राम। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। अरे भाई रे, हाय रे गर्मी, हाय रे गर्मी। ए भैया, पेट्रोल बा? पेट्रोल टंकी पे पेट्रोल डीजल ना मिले, का अमृत मिले? अरे भैया, का इतने घाम में तू मजाक करत है मर्दवा, इतने गर्मी में? मजाक हम करथी कि तई करथे? अरे यार भाई, गरमा जिन जाना भाई, 200 को पेट्रोल डाल दे। हाँ, खोल टंकी। अरे यार, खोलता भाई, गाड़ी लेके भंगार ले है। कहो ए भैया, तेलवा सही देत है ना? अरे तू जानत है, पूरा फैजाबाद और अयोध्या में सबसे नंबर 1 के तेल देत है। फैजाबाद अयोध्या? हम अयोध्या में रुका है का यार? ए, का भैया, तनी फिर से कहा था? अरे पूरा फैजाबाद और अयोध्या में नंबर 1 के तेल देत है। ई अयोध्या हौ? हाँ। ई फैजाबाद हौ? हाँ। चला निकाले के। काहे को? निकाला, हमें तेल ना भरवावे के बा। काहे के? अरे वैसे ही के। पैसा दे। काहे पैसा देई? जब यार तू समन राम के नाई भे तो हमार का होबे? आय? पता लगा भाई साहब, तू पेट्रोल बोल के पानी भर दे तो का करी? तोरे से उनके ऊपर विश्वास नाई ने। मतलब तहूँ के सोशल मीडिया कीड़ा काटे बा। सुना, सुना, सोशल मीडिया के भक्त, 5 किलोमीटर से आई है ना, 10 किलोमीटर जाबे ना, गड़िया सूख के छुहारा हो जाए। है देखा, हमरे आका से आर्डर आई बा कि अयोध्या में न खाना खर्चा करे के बा, न पेट्रोल डीजल भरावे के बा। भले से हम 5 किलोमीटर पैदल गाड़ी खींच के लेके आए हैं, 10 किलोमीटर और जाब, सुल्तानपुर में तेल भरवाउब, लेकिन अयोध्या में ना भरवाउब। जा सरऊ, तब झुराबा वैसे जा। हमें यहाँ पैसा खर्चा करना ही नहीं है। जो राम का नहीं, वो किसी काम का नहीं, वो हमारा नहीं। भग, भग। जा, अब आप कुल वीडियो कीड़ा मर जाए तोरे अंदर की, जा। जो, जो। जो राम का नहीं, वो हमारा नहीं। भगवा के ये डाल दे। सरऊ नहीं त, तोनन के ऊपर भरोसा नाहीं ने, समझे? फटे त फटे, लेकिन नवाबी ना घटे। आज के बाद अयोध्या में कुछ खरीदबे न करब हम। भले से साले 10 किलोमीटर अब चलब सुल्तानपुर तेल भराउब, तोरी यहाँ न भरवाउब हम। हाँ। हे भगवान, ई सोशल मीडिया के भक्ति की गिरी में तो हमार भैया वाट लग जाता। इतनी मध्य गर्मी में कहो हम 10 किलोमीटर पैदल चल दिहा। अरे बाप रे बाप, अब कौनो मदद करे बिना नाहीं आवत हन, खाली सोशल मीडिया पे लिखी, अयोध्या में तेल नहीं भरवाना है, काम नहीं करवाना है, पैसा नहीं देना है। अब केउ नहीं देखाता, केसे मदद मांगी हम? ए भैया, ए, ए, ए। ए, यहाँ आवा भैया। का भा हो? अरे यार भैया, हम बहुत परेशान है जाना। कहाँ से आवत है? भैया, हम बहुत दूर लखनऊ से आवत है, जौनपुर जाबे। है, का भवा गड़िया में? हमार पेट्रोल खतम होइ गया बाबा। भैया, कहवाँ पेट्रोल पंप रहा, भरा ले होते। अरे यार भैया, नाय भरवाए जाना, हमरे पास पैसा नाय रहा भरवाए बिना तेल। ये सुल्तानपुर कितना दूर बा? यहाँ से 20-25 किलोमीटर दूर बा है। 20-25 किलोमीटर? हाँ। अरे यार भैया, इतने में तो हमार हालत खराब होइ जाए यार, पैदल जाए में। पैदल जाबे? हाँ। रुको, अच्छा, तो थोड़ा बहुत तेल रही थी, चला जाए, भरा ला सुल्तानपुर। हाँ भैया, दे दे, दे दे, दे दे। रुको, लइके आवत है। हाँ, हाँ। अरे। टंकिया खोला। अरे हमार भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया, बहुत बहुत धन्यवाद। अरे, कौनो बात ना, ई तो होत रहत है। डाला, डाला भैया, डाला। चला भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया, जाना। बहुत कमई लोग मिलत हैं भैया, जे अइसन मदद करत हैं। हाँ, ना, अयोध्या वाले सबको मदद करत हैं। का कहा तू अयोध्या का? हाँ, हमार ही घर हवे। अरे यार, ई त घोर अनर्थ होइ गया हमरे साथे। कब हुआ भाई? अरे, हमरे सोशल मीडिया के आका लोग कहे रहन कि अयोध्या में न कौनो सामान खरीदे के बा, न तेल भरवावे के बा, न कौनो खाए पिए के, न उहाँ ठहरे के बा। हमसे गलत गो तेल आपन लइल भैया। तोहरे अंदर सोशल मीडिया कीड़ी काटे बा है। एक इतना घाम बा, तोहार मदद कइ दे, चुप मार चला जा। नहीं तो ये घाम में सुखाइ के बानर होइ जाए बा, भलाई के जमाना ही नहीं। कितना नेक बंदा बा यार, मदद भी किहे, ओके चार ठे बतिया सुनाए। ऐसा नहीं करे चाहत रहा यार, सोशल मीडिया के भक्तिगिरी के चक्कर में ना पूरा देश बर्बाद होइ जाता है। माफ कइ दे भाई, हम अयोध्या वाले सब पूरे देशवासी एक ही है जाना, अब दोबारा ऐसन गलती न होए। जय श्री राम, जय हिंद।